दे यार, हमें तू कहाँ लिहे जा? मैं लिहे रहा। गिराई देबा भाई, तू गिराई देबा, दे। जा, जा, चल, तू जा, ले, जे लेके आओ पहले जल्दी से। कौन वाली लेबे? ई ले, दारू लेके आ दू शीशी और ई चखना के। ठीक बा। जा जल्दी लेके आओ। ए छिनरी के, गड़िया तोड़बे का रे? गड़िया सरऊ तोड़ देन। चल सारे, यहाँ कतियो बैठ। यहाँ कति बैठी कहे है? यही बैठा बे। चल सुने, तो वहाँ कति का रुपया पैसा मिलत का? तो गड़ी काहे तोड़त है? तो गड़िया जो ठोके सार, गड़िया टूट जाता है क्या? अरे बैठा ये है। ला है, अरे। लिया हुआ है कुछ? हमरे कहाँ पैसा बा जौन लियाऊ? काल्हो पिया रहे तो रोज रोज दरुए पियाऊ। काल पिया दिए तो रोज गौते रहे, काल्हो पिया रहे, परवो पिया रहे। अरे तो काल गोहूँ बेचे रहे तो आज जानत है मेहरारू लड़किया है सारे झगड़ा करत हिन यार, रोज रोज कितना गोहूँ बेचे भाई? ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो। रोज पियत है तो एक दिन पियावा। रोज पियत हन, एक दिन पिया या रोज पियत हन, रोज पियत हन। थिया बैठ बैठ करत का है? अरे बैठा रहे, हम जो होत रहे तो हमका आवत है, लेके आवत होबा कुछ। हम आऊ देखे गाड़ी, हम सोचे बस चली ठोकी ठाकी कुछ निकले। गड़िया में ठोके, गड़िया में से दारू निकले। नहीं तो हम सोचे कुछ लेके बैठा होबा, हमें क्या पता खाली बैठा है तू। और हम तो तोहे जो होते ही आवत है, लेके आवत होबा तो। सोचे हम कुछ न कुछ होबे करे तोरे लगे पिए वाला। पिए वाले के नाम पे हमरे लगे उबे के है तो। अरे हम सोचे होए यार तोरे लगे पिए का, एक दिन पिया जबर का घट जाबा का? हो दे निकाला मारा जाए। देसिया ही न हो, देसिया ही न दे। इतना गिर गए बे, ते देसिया ही पाई गए एकदम से जौन पर। आज बहुत तलब लगी है, जान ले आज, आज सब में अच्छा। अरे चुप रहो, बस कर, शांत रहो, चुप, बोले मत। अच्छा। तई भी हमेशा जौन पे एकदम मरत रहत पैसे बिना। काल गोहूँ बेचे रहे, एक दिन में चुक गवा, घरे वाले काहे चिल्लाते हैं? मरे के ना देख, मेहरारू हमार बहुत शंका करत है। कितना भी शंका करत है? ये लड़कियों में बता दिन कमी रोज पापा गोहूँ बेच के, अरे संझा के झगड़ा लड़ाई करत है। तो आज मेहरारू हमार दिन भर ताला मारे जो घरे में रही, आज खानो ना दिए बे। तो सर, जब रतिया दिन यही बिन कही संझा के टाइम पिया कर, आराम से खा के सोई जावा कर। अच्छा। सवेरे होबा तो उही से मौत होबा। अच्छा। दोपहरे होबा उही से मौत होबा। तलब लगी, एक ही तलब, जगह का तलब लगे, तैसे लतियावा जो मेहरारू के लाते तब। समझा यार भैया, हम केवल सुरती बीड़ी पे रह गए। दारू बनी ना भाई। दारू बने तोहे देखे हम बस चले जाए। और हम हियाँ आए तोहे जो होता ही। तू कैसे करा, मोबाइल बेचा, का बेचा, हमें एक शीशी के दाम दे तू। मोबाइलियो तो हमार फूट गई, वो काल पी के हम सब गिर गए रहे, जौन देखा था कुल भूसा हो गया मोबाइल। तई भोसड़ी के पियोबे कि ना पियोबे बताओ। तो फिर रोज रोज हम पिया पिया तो होइए परेशान। एक दिन ससुर तोसी कहते पिया तो पिया तो भाषण पेलत है, तू पिया, तू पिया बा। सारे लुच्चा नहीं ते। तोरे हम दोस्त नहीं देखे बे। तोरे कम से कम पिया तो तोके लाज शरम तो लागे चाहे, पिया दे एक दिन। तक सारे नहीं ते। हम फ्री के दारू पीत है, केहू के पियाइत उआइत नाई। आज 10 साल होइ गए हमें दारू पिए। अच्छा। आज तक अपने पैसा के दारू ना पिए है। तू कहता है, "हमें लइया के पिया दे, हमें लइया के पिया दे।" आज तक फ्री के पिए है बस हम। और उहू के जुगाड़ बा अपने पास, अगर हाँ करे तब, लेकिन तोरे हाथी पचबे न करे। फ्री के सारे मंगतो पिए थे नहीं बे, तो ऐसी बात बोलत है फ्री के। हाँ, हम अपने पैसा के 10 साल होइ गयो, हम अपने पैसा के दारू ना पिए है। हमको चाहे भाई दारू चाहे, चाहे। दारू चाहे ना? हाँ। हमरे पास जुगाड़ बा। हाँ, बतावा। देखत है पीछे बकरी ना? हाँ। लाई चल, एक बजे पकड़ बेच दिया जाए नहीं के। यहाँ तलवा में बकरी के ले? पागल है, ले चले हुआँ चौराहा बेची आई ना। बकरी के दाम क्यों दे ही चौराहा पे? अरे वो बकरी के दाम का जरूरत लेके, पिए भरे के मिले? हाँ, मैं हाँ, चल तब। चाहे। चल। चल। हौ, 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 हौ। हौ, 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 हौ। ले, ले जा बोकरी जौन बे। ये बोकरी है बे तोर? हाँ। हमार ना हो, ले जा चुराए के। चुराए सारे केहू जान न पावे रे। के जान पाए, बेच के जो सब दारू पी जाब तो जान के पाए। नाही, जे बोकरिया लाई जाए। हाँ। अरे, बेचाई जाए तुरंत ही, सब काट देही कि गलत टहरी ही। चौराहा बेचबत हो जाए लफड़ा। तब? चौराहा जाबत चार मने एकर दाम लगाई, 100-200 ले ले, 400, 500, 1000 ले ले। तब का होए? और चाचा है न, बुलाई का? बुलाओ। चाचा! हाँ, बोला। इधर आओ। बोला। बोकरी ये बेचत है। हाँ। बोकरी लेबई? का करा, का लाइके? दवाई बहुत जरूरत बा, जौन पैसा बा ना। माई के दवाई ले। और ले लेते हैं जौन बस। हमको सिखा रिया है। हाँ। कै पैसा लेबे? 500 रुपये दे दे बस। 500 रुपये ना, 100 रुपया, 200 रुपया लग जाए। दे दे, 200 इसी मिले का मतलब? चाचा, 300 दे दे। ना है 200। चाचा, दवाइया लेके हम आई, तबीयत खराब बा। 300 दवाइया है जौन बा, 300 दे दे बस जौन बा। ले पकड़ा, दे पैसवा दे दे, पकड़ा अपनी पैसवा। पैसवा देगा? हाँ। अरे, तब का? दवाइया लेके बने। ले। दे यार, हमें तू कहाँ लिहे जा? मैं लिहे रहा। गिराई देबा भाई, तू जौन बा। जा चाचा, ले तू जा, ले जा। चाचा के पूछल, बता दिया, कहूँ रिश्तेदारी से ले आवत है। गिराई देबा पैसा फैसा भाई। ले पैसा जे लेके आओ पहले जल्दी से। कौन आरी लेबे? ई ले, दारू लेके आ दू शीशी और ई चखना के। जा जल्दी लेके आओ। हमारे वीडियो को लाइक करें, लाइक करने में आपका कुछ नहीं जाता, कर दो भाई, प्लीज कर दो, कर दिया, थैंक्स। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करने में कुछ नहीं जाता, आप कर दो। सब्सक्राइब करने के बाद आप बेल आल पे क्लिक करें, कर देना, थैंक्स, दिल से थैंक्स भाई जी, आपको बहुत बहुत धन्यवाद सब्सक्राइब करने।